तो तुहू तो पुरखे पुरनिया हो। अरे हमार अभी जवानी चढ़त है, पुरखा पुरनिया। तो हम तो सुने, जब तुका मासिया गाओ तो हम जानी बाबा तोरे धरे हैं। तो हम कहला अब यही खुशी में हमहू कुछ कहि ली, बस सभे जुटे इकट्ठे। अच्छा। बस जैसे इकट्ठा हुए, बस निहुराए के बस सबका समझाई दे। अच्छा, समझाए। हाँ, सबका बताए दे। तो जौन बताए गया है, हाँ, ओकर डुग्गी लगा दे जल्दी से। अच्छा, हाँ, तब जावा जाए, जावा जाए। डुग्गी तो हम लगइबे करब। हाँ, आदरणीय माता बहनों भाइयों, हमारे महाराज जनक जी स्वयंवर रचे हैं। जो भोपिया राजा, कोई भी राजा हो, अनेकों प्रकार का राजा हो, तो आ करके उस स्वयंवर में पहुंचे, धनुष को तोड़े, कोई भी धनुष तोड़े, जिसको लगाकर सीता का विवाह होगा। लेकिन देखो भैया, ये काम किहो, वही स्वयंवर में कोई गलत रास्ता ना अपनायो। आने क बहिन आपन बहिन समझो, दोसरे क बिटिया आपन बिटिया समझो, दोसरे क बप्पा आपन बप्पा जान्यो, दोसरे क बाप आपन बाप जान्यो, दोसरे क मेहरारू आपन मेहरारू जान्यो। अतरा ध्यान रख्यो। अब वही स्वयंवर में पहुँच्यो। अरे जामा बाग मा करैला तुरै जाब रे सखी। हमरे आया जाब रे सखी, हमरे आया नैया। Hello, hello. अब तू अकेले मरवाओ, तोहरे लगे कोई आई वाई ना। देखो भैया, डुग्गी हम लगाए चुके। चाहे जौन कहा भैया। हम्मे एक बात याद होइगा रहा, ऐसा एक बात कौनो अब ना याद दिवाओ, डुग्गिया लगायो। वही समय के बात हम्मे याद भा। नहीं, समय बात ना याद दिवाओ भैया, डुग्गिया लाग गा। डुग्गी तो लाग गा। हाँ, वही कही दे, तू याद ना जाओ, नहीं कह के बतावे लगी। नहीं, डुग्गी लगाए चुके। भरोसा नहीं है। और हम्मे तनख्वाह देव। हाँ, तनख्वाह मिली। बोलो रामचंद्र भगवान की जय। अब चलो ना। हम लोग अब चलिए, अब यहाँ हम लोग नहीं, महाराज के दरबार में पहुंचा जाए और उनसे बतावा जाए।